जवन सीधा बाधी धरै का होई, तवन धइ लियबै। आ लगतै सावन, लगतै सावन हम जाबै उनके चौखटा पै। काहे कि दादा देखो, यतना दिन से हम सोचत रहेन, माँगत रहेन, लेकिन केउ देवी देवता हमरे ऊपर तरस नाई खाइन हा कि तरस खाइ लिहिन होय। वह एक जवन जाए के हुआँ पर्वतवा पे बसा है, वह हमरे ऊपर तरस खाइस है। अजुए सीधा बाधी बान्ह लियबै, गठरी मुठरी पैक कइ लियबै, तब जाए के ललिका दखिनहा का बताइबै। हाँ, जावे के होई त जइहें, आ नाई जावे के होई त नाई जइहें। बूढ़ा हमरे त पहिलवे ठेंगा देखाइ दिहिन है। लेकिन यह बतिया नाई समझ में आवत है कि जवन एक ठो भैंसिया राखेन है, यहका हम केकरे बल पा छोड़ के जाई? उ बुढ़िया है त भतार काटी पंचायतिये से नाई टाइम पाई, त का ई भैंसिया के देखी, का खियाई पियाई? लागत है कि हमें कोई अउरही से कहै के परी। हाँ। या हमार बहिनी, तू कहत रही कि हम भिनहवे निकल जाबे 5 बजे, तो तू अबहीं ले निकरबे नाई किहू है घरा मा की? हाँ? काव कही बहिनी, काव कही, जानत ही कि घर के कार्य से छुट्टी नाई मिलत है कि घर के कारोबार से छुट्टी मिल जाए। भला मने बताओ, यतने दिन बाद तुहारी तमन्ना पूरा भवा, लेकिन तू यह नाई कहती कि अपन नाई है, जैसे जल्दी में हमार पूरा होइ गवा, वैसे जल्दी में हमें पहुँचे के चाही। अरे बहिनी, नाई जानत हिउ, नाई जानत हिउ, यही के कारण है, यही के कारण बुढ़िया के हमरे ढसक परि गवा, सुअग समाई गवा कि जहाँ जात रही हुएँ मन्नत मानत रही, मन्नत मानत रही। अब आज जब ओकर मन्नत पूरा होइगा, त हम काहे ओकर घर सखाड़ी, काहे बहारी? यही खातिर बहिनी कहत है कि हम जाइत है बिटिया के घरे, गठरी पहिले में बान्ह के तैयार किहे है, लेकिन देखियो हमार रनिया, कहीं से कहे ना जाए कि तोहर पतोहिया ऐसे कहत रही। अरे नाही जीजी, का जरूरत पड़ी है? कौनो बतिया कही है अपने बूढ़ा के बारे में, तो हम कहे गयन है कहीं से? हाँ, तब वह कही थन बहिनी, जियरा पाए कह दिहन है तुहसे, जियरा पाए कहन है, नाही तो अपने करेजवा मा नाई के रखेन रहा, कहीं से नाई कहन रहा बतिया कि कहीं से कह दियाई। अच्छा चला त नाई है, हमहू संघरिया मा निकर चली, अपन कम से कम यही लेखा दर्शनवे त मिल जाई कि बौरहू बाबा केतना दीन दयालु हैं। या बहिनी, ऐसे हमहू नाई विश्वास करत रहन है। सब केहू कहत रहा, सब केहू सुनावत रहा, लेकिन कोही के बतिया पर विश्वास नाई करत रहन। जब हमार गोदिया भरिन है, तब जाए के हम विश्वास किहन है कि बौरहू बाबा के हाथे मा शक्ति है। हाँ। बतावा जननी रामा कहिया ले अइहैं, बतावा जननी रामा कहिया ले अइहैं, कहिया ले अइहैं, हाँ, कहिया ले अइहैं, कहिया ले अइहैं, हाँ, कहिया ले अइहैं, बतावा जननी रामा कहिया ले अइहैं। उनके वियोगवा में भूखिया न लागे, भूखिया न लागे, पियसिया न लागे, पियसिया न लागे। बतावा जननी रामा कहिया ले अइहैं, बतावा जननी रामा कहिया ले अइहैं। उनके वियोगवा में फुलवा न फूले, फुलवा न फूले, कोयलिया न कुहुके, बतावा जननी रामा कहिया ले अइहैं, बतावा जननी रामा कहिया ले अइहैं। जाए रहा बहिनी, जहकर इंतजारी होत है, वहके रास्ता नपते नहीं है। ओकरे बाद में राम, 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 राम लगाए हुई, जब 14 बरस खाती बनवास गइन है, तब जब 14 बरस पूरा होइ जाई, तब्बे जाए के वह लौटी हैं। हाँ, नहीं तब वैसने नहीं लौट जइहैं, समझियो? आ चला पहले भोले बाबा के दर्शन करो सावन महीना में, ओकरी बाद जवन होई तवन फिर देखा जाई। हाँ जीजी, सही कही है। अब देर किया कौनो फायदा नाई निकरत है। तबले हम दखिनहवा के बलाए आई थन, निकरो घरा महकी। हिया बहिनी, तोहरे लगन खाली फुलवे भर लइके चलत हियो। आय, दुधवा नाई पाई रहा दादा, कम से कम सवनवा में जानत हियो कि लगतै सवनवा दूध चढ़े लागत है, और तोहरे लगन दूध नाई पाइयो। आय? ए दखिनहा जीजी, नाई जानत हो, गए नहाए आठे घरे, और कौनो कहत है कि हमार गैया नाई लागत है, कौनो कहत है हमार बछौआ नाई लागत है। मांगत मांगत कचाए गएन, बहिनी, लेकिन कहूँ एक घूंटी दूध नाई पायन है कि कहूँ एक घूंटी दूध पाई गा होई। हाँ। दादा, तुहार खुशी के बात रही त कौनो बात नाई है, लेकिन जीजी के तो जरूरत के जरूरत रहे त उन्हें नाई हेरे खोजे के चाही कि दूधवा नाई है त का चढ़ाइबे। इतने दिन बाद उनके हौसला पूरा भई रहा त कम से कम एक लोटिया दूध लई लिहा होती कहीं से, और नाई मिलत रही त बाजारी से पैसा से मंगवा लिहा होती, त कौनो जरूरत रहे कि हाँ मंगनिया मा मिलाए। अरे दादा, हम तो गए ना हाँ, लेकिन जौन करकचहिया बुढ़िया हमार रही, उ कहे आने कहे देखत है, त वहके जैसे ढसक पर जाती है। हाँ, गठरी मुठरी कुल बांध के तैयार किहन ना, तवन वहव नहीं लावे के बदा भवा कि वहव लावे के बदा होइ जाए। जवन है तवन है, वह बहिनी चढ़ाए देबा। आ भोले बाबा से मिनती मादरा कइ लेबा, कह दे बाबा जवन गलती भई होई, वहके माफी चाहित हम। हाँ। हे जीजी, हे वैसे नाई मजा आवत है हो। जब बाबा के मंदिरवा में चलते हैं त कौनो भजनिया ठहाकेदार गइबे करौ, काहे कि वहू के दिला खुश होइ जाए कि हमार सेवकवे आवत हैं त गावत नाचत आवत हैं। अब सुनी सान में जाओ त उनहू का बुरा लागत है, समझियो? गाइब काहे नाई हो दखिनहा बहिनी, गाइब काहे नाई? जानत हौ कि इतना दिन से हम मन्नत माने नहा, हमार मन्नत मानल पूरा होइगा, त भला हम गाइब बजाइब नाई? अबहिये हम गाइत हन, तोहरे लोगन पीछवा पुरावे के जानी। हाँ। नदिया किनारे पवन डोले, हमार मैया हमसे ना बोले। नदिया किनारे पवन डोले, हमार मैया हमसे ना बोले। नदिया किनारे पवन डोले, हमार मैया हमसे ना बोले। हमसे न बोले जी, हमसे न बोले, हमसे न बोले जी, हमसे न बोले। सेवकन से एक बार बोले, हजार बार बोले, हजार बार बोले, हमार मैया हमसे न बोले। हमार मैया हमसे न बोले। नदिया किनारे पवन डोले, हमार मैया हमसे न बोले। नदिया किनारे पवन डोले, हमार मैया हमसे न बोले। नदिया किनारे पवन डोले, हमार मैया हमसे न बोले। ए दखिनहा, तू कौनो मंदिर मंदिर पे जाते नाहीं रही, कौनो देवी भवानी दुर्गा के मानते नाहीं रही, त कैसे अब की बार तू चल रही भोले बाबा के चौखटा पाई, हैं? कैसे दादा सूरज पूरब से पछुनी आई गए हैं? का कही बड़की जीजी, जब से हम घर मा गयन है, वह घर मा जब से गयन है, बड़ा दुख मिलती है। कबो ससुरा ससुइया दुख दियत है, त कबो पलवरवा दुख दियत है। और कुल से हारित हन, त अपने आपे पर दुख खड़ा होइ जाती है। त यही के लेखा सोचन कि नाई है, अब की ही सावन मा चल के वही चौखटा पर हमहू मन्नत मानब कि हमारे घर परिवार जिसिम कुल शांति से रखिहैं भगवान भोलेनाथ बाबा, त उनके हम चौखटा पे हर साल हर सीजन मा आइब जल चढ़ावे खातिर। त वह कुल तमन्ना लइके चलित हन जीजी। अगर हमार मनोकामना पूरा होइ जाई, त जबले हमार जिंदगी कायम रही, तबले उनके हम चौखटा ना छोड़बे कि चौखटा छोड़ दियाई। हाँ, त होइए जाई, होइए जाई दखिनहा जीजी, होइए जाई पूरा। वह देखा, केतना दिन से आवत रहिन, हैं? एतना दिन से आवत रहिन, लेकिन उनके तमन्ना पूरा नाहीं होत रहे। अब गइन है उनके चौखटा पे एक्के बार, एक्के बारी मा देखो, 12 लड़के भइन है। हाँ, कैसन खुशी के बात ठहरा, हैं? एक एक है 12-12 लड़के भइन है, पूरा घर मा अछना बिछान मचाए रहिन है। हाँ, लड़कन के रे। देखा भोलेनाथ बाबा, एक जन के मनोकामना पूरा किहो है, जवन उनके थोड़े ढेर रहे, तवन लाई के तुहरे मुहारा पर खड़ी होइ गइन है। एक हमहू तोहरे मुहारा पे पहुँचन है, आ हमरा दुख दूर करो, ओकरी बाद में जबले हमरे लोगन के जिंदगी रही सही सलामत, तबले तोहरे चौखटा पर हमरे लोगन माथा टेक के तब जाबे। हाँ। ए बहिनी, केतना देर से तू वहीं मा बाझी हू, लपटा, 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 लपटा लगाए हई। हटा, पहिले हमें पूजवा कइ लिया दे, ओकरे बाद में अपन जवन तोहरे लोगन का करे के होई, तवन अपन किहो धरेउ। हाँ, हम तो बैठ के हियाँ अगोरी तहाने, कब के आयन है। रुक जाओ जीजी, कम से कम तनी हमहू का सुख मा रहे धइ दियो। काहे खातिर इतना अकताई देती हो बतिया सुन कर हमार? बहुत तुम्हें बुरी लागत है हमरे बतिया पे। अरे दादा, काहे नाई बुरा लागी? अब उनके तो बुरा लगबे करी, काहे कि उनके पूरी हौसला पूरा होइ गवा है, तो अब काहे नाई बुरा लागी? वह सोचत हैं कि जवन हुए भगवान तवन हमर ही हुए, वही और का ना होइ जाए। यही के लेखा मैं ज्यादा डरान ही ललका बहिनी, यही के लेखा। डरानी होई हई। हाँ, अगर ज्यादा जल्दी पड़ा है तो नहीं, वैसी बगला में होई के जाए के आपन पुजाई कई के चली जाए घर का। हाँ, हम यही के लेखा इनके संघरी साथे मा नाई आई तहन कि संघरी साथे मा आई जाई, कहूँ चली जाई, चली आई। के कहत रही? तोहर ही लोगन त गई रहा पूछे खातिर, हम अकेले हुआँ से आवत रहेन है गठरी मुठरी बांध के, तब का करे खातिर संघरिया मा आई रहा? जाए ना हमरे संघरी, नहीं तो ठीक ना होई। हाँ, कि ठीक होई जाए। हे जीजी, ऐसन बतिया काहे कहती हूँ? हैं? ऐसन बतिया काहे कहती? तुहे रहवा देखा है, हमरे लोगन का नाई रहवा देखे है, हैं? नाई देखे है? तू चली जावे तो हमरे लोगन चली जाबे, समझियो? आज बड़ा गर्मी होई गवा, अभी ले नाई कोखिया खुला रहा, तब इतना गर्मी नाई देखाई रहा, लेकिन जब से तू पाई है ना लइकवन के, तब से तू फूले नाई समाती हो कि फूले समाई जाओ, नहीं तो हुआँ बैठ के बुलुका गारत रही, हुआँ बैठ के रास चुआवत रही, यह काम तुहार रहत रही। अरे, त हमें दुख होई, तकलीफ होई, कष्ट होई, त हम रोइबे करब, रोइब ना त कहूँ हंसबे, दा चिदुअर चिदुअर के रे, हैं? अब तोहरे लोगन के सुखी सुखी मन में रहिउ, त तोहरे लोगन हंसत रहिउ, तब काहे बैठ के रोवत है हियाँ आई के रे? अभी ले त नाई रोवत रहिउ है, हाँ। देखत है बाबू भैया बहिनी लोग, इतने दिन बाद बड़की जीजी के, जब जीजी के मनोकामना पूरा होई गए, तब बड़की जीजी के आवा बड़ा गर्मी। हाँ, वह सही से कोही से बोलत नाई है कि कोही से बोले दिए, समझियो? गर्मी होई तो उनका भरे होई, 12 लड़का पैदा किहिन तो वह से का होई? एक ठो हमें महकी हमहू के दे दिया है कि नहीं, हले तू ही एक ठो लड़का हमार सखार लिया, तब तो कहिहैं नाई दादा, पूरा दुखिया दर्दिया हम सहन है, तो कहे फोकटे मा तुहका दे दिया अपन लइकवा, दियाबे नहीं करिहैं। हाँ, तो जैसे मैं अपन मन्नत मान के गई हैं, वैसे हमरे लोगन के जब मनोकामना पूरा होइ जाई, तब हियाँ से डोल के जाबे, नहीं तो हियाँ इन्हीं के चौखटा पे माथा टेके रहबे। हाँ, जब ले हाँ मा हाँ नाई मिलाई दिया है। के न चढ़ावे मैया पाँव पैजनिया, के न चढ़ावे मैया पाँव पैजनिया, के न ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया, के न ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया। छुम छुम छननन बाजे मैया पाँव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाँव पैजनिया। सोनेरा चढ़ावे मैया पाँव पैजनिया, सोनेरा चढ़ावे मैया पाँव पैजनिया, दर्जी, दर्जी ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया, दर्जी ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया। छुम छुम छननन बाजे मैया पाँव पैजनिया। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे लोगन बुरा ना मान्यो, खुशी के माहौल में हमरे इतना गवैया आवती है कि जैसे लागत है कि हम पूरी किताब धइ के बैठेन है। हाँ, इतना हमरे गवैया आवत है, खाली खुशी के माहौल में। इतने दिन बाद जब भोलेनाथ बाबा हमार तमन्ना पूरा किहिन यह सावन में, त हमार बड़ा खुशी मिला। यही के लेखा हम गाना गाइत हन, यह का खातिर बुरा ना मान्यो बहिनी, हथवा गोड़वा जोड़ के तोहरे लोगन से हम प्रार्थना करित हन। खाली यही खुशी में हम गाइत हन कि हमार मनोकामना पूरा भवा। भगवान भोलेनाथ बाबा के कृपा से एक के कहे 9 महीना में 12 लड़िका पैदा किहन है, पकड़ लड़िकन के ढेरी लगायन है। यही खुशी में हम गाना गायन है। हाँ।